अरे तू बचा है, और इनका चंगे दूध का कहाँ लिया के आया है? मेरे जानो, यही है हमला। कहीं हमरे भैया का जिन मारा, हम तोहरे गोड़े पकड़े अही, जिन मारा हमरे भैया का। हमरे भैया से तो गलती होइ गई है, अब उनका जिन मारा, जाए द्या। तोहका कहत ही, हट जा हमरे रास्ता से, नाहीं पहिले तुहिन का मारब, तोहरे भैया के तो छोड़ब ना हम। वो हमका बम से दगाएन है, उनका तो हम न चमड़ी उनके कोर लिए बताऊ। कि तो आज उनके चमड़ी रहे, कि तो हमारी चमचमात तलवार। आज उनका हमसे केहू ना बचा सकत। और चाहे जहाँ लुकाए आज, आज उनका घरे में न घुस के मारे थमाए ना है, बनवारी पांड़े ना है। अब तू हमार गोड़ छोड़त यहा कि पहिले तुहिन से शुरू करी? हट जा, नाहीं मार देब फर्जी, लाग भीग जे बहिन। अगर तू हमरे भैया के मारे जाबा, तो पहिले तोहका हमरे लाठी पर से गुजरे पड़े, नाहीं तो हम तोहका जाए न देब, चाहे जौन हो जाए आज। आज हमार खून है गरम, अब तोहरे लाठी पर से जाए खोए, चाहे जेथा से जाए खोए, आज खून बहुत गरम है, जाए दे हमका। अगर तोका बनवारी भैया चले को चला, नाहीं जाई हम आपन भैंस चरावे, तोहरे ई चाल में हम बहुत कपारसों से एकदम परेशान हुई गए ही। रुका, तू एस न मनबू, तोहका दवाई देइन के पड़े। और रोकबू रास्ता हमार? जब गिफ्ट पैक करत रहेन तब ना रोक पाऊ कि ऐसे जिन करा भैया। चल सुकुआ, दो तीन जने का और लिया ले, आज ओकर सारे के मारत मारत न चमड़ी निकोल ले, बताया बनवारी पांड़े का कहत रहेन। ए वाह सुखवा, बड़ा तगड़ा तगड़ा पहलवान लाए बे। का खात हैं सारे ने, कौने चक्की का आटा उठावत है? आटा और मैदा छोड़ा, चले को चला, निकला ही मारे बिना, नाहीं बिना मारे लौटब ना, जाए तोहिन का पीटे के पड़े। तुम लोग यार फर्जी बात करके टाइम वेस्ट कर रहा है। चलना हो तो चलो, नहीं तो हम सबको अभी पीट देगा। सारे पता ना का का बोलत हैं, लाई चला सारेन से काम कराई पहिले। सुन लो मेरे जवानों, यही है घर उसका। अगर जैसे निकले बिना नाम पूछे, बिना कुछ बोले तोड़ देना हड्डी साले की। ए राम कृपाल के पूत, तनी बहरे आवा हो, तोसी केहू मिले आया है। कौन आ रे गुर्रात है? कहो बनवारी पांड़े तू? अरे तू बचा है, और इनका चंगे दूध का कहाँ लिया के आया है? मेरे जानो, यही है हमला। अरे भैया गुहार लागा हो, मारत है यार, बचावा यार। और मारा सारे के का, जब तक ई सार गिफ्ट दे बंद न कर दे, तब तक सारे के का मारा, सारे तोड़ डाला गोड़ हाथ आज सारे के। अरे मोरे माई हो, मारी दई है हमका। अरे मोरे माई हो, बचावा। ए जानो, बस करो, जाने दो आप। ए, या, खींचे फोटो इनका। आज भैया हिसाब किताब एकदम बराबर। अब चलते ही इनका सबका देब कुछ मुद्रा, फिर एकरे बाद चलब घरे। अगर वीडियो अच्छा लगा होय तो लाइक कइ देहा, चैनल पे नवा होय सब्सक्राइब कइ देहा और अपने दोस्तों के साथ शेयर करब ना भूल्या और कमेंट में बताया कैसे लाग वीडियो। मिला जे एकरे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।